कहो भैया, पंडित जी। अरे भैया। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हाल है भैया? ठीक है पंडित। अरे, ए पे बैठा यार। अरे नहीं, ठीक है पंडित, ठीक है। नहीं, ठीक है। अरे, ए पे बैठा। अरे, ठीक है पंडित। बैठा यार, ए पे बैठा। पानी वानी मंगवाई? नहीं पंडित जी, उहे लड़की देखे जौन कहत रहे। ललतो? हाँ। चला देखे आवा। एक ठी है बहुत अच्छा है, लेकिन लड़का जान लिया। कहाँ है? बस यही चरियानी लगा है एक ठी। या भाई देखा, लड़का कमात होए। ललता आर्मी में है यार, कमात तो यार चली, आजे चली का? लेकिन खेत और नहीं है उधर। अरे खेत में ही सही, चला। हाँ, बहुत अच्छा कमात है वो। चलो वही कर करवा देते, डीलिया तय करवा देते। लेकिन मान बहुत जरूरी है। अरे काव मांगत? चरपहिया मांगत है। अरे फिर छोटा कोनो देखवा देते, दुई चक्का दे दे। और अच्छी गांधी नगर में है। हाँ, चला के तो हियाँ देखवा दे। वो ये भाई सोई चलावत है लेकिन। नहीं यार, कुछ कमात हो तो सही रहता है। और अच्छी तिठावन में है। हाँ, वो कैसे है? वो ऐसे ना अपन धंधा खोले है, ऐसे। हाँ, तो वह धंधा वाला चला देख लेंगे। ये धंधा उंधा दुकान। तो तेथा ते आवा, हाँ, गड़िया लाए यार। हाँ, गड़िया है भाई। मौसमो यार खराब है, लेकिन चला आवत रहे था। चली फिर? हाँ, ऐसे चला चली का हुआ? अरे, पहे रोहिल रहा, रहा, ऐसे तोरा का करे ऐसे सही रहे। अब चली, तू तो तैयार है यहाँ। अरे, हम तैयार नहीं। आवा, चला पंडित। चला। जा तो ये अच्छी ललता दिखावे, आवत है। No, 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 यार, तो मारा दिया। आवा पंडित जी। हाँ भैया, चला यार। का पंडित जी? हाँ। कि अब बाहर कुछ मारिस जैसे बाहर में नहीं, लक्षत नहीं, वो आई जा है यार, मुँह यार। का बात है? वो कचरा यार, तनी ते यार। लेकिन तोहरे ऊपर तुहू गिर पड़े, हम तो देखे। अरे नहीं दीदी, नहीं, तनी लड़ाई दे, पानी बालता रहन, चलता रहन ना। अच्छा। हम टाइम नहीं, नहीं यार। आवा, चला, आवा, चला, हाँ। बैठा भैया, पंडित। हाँ, चला। चली, चला जल्दी भैया, चली, चला, देख के आवा जाए यार। हाँ, हाँ, चला, चला, चला। बैठी भैया। हाँ, बैठा। चला। अरे यार, अरे, no, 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 no। पंडित जी। तू यार बैठावत नहीं यार, पहले। अरे यार, तू चला, चलावा। यार, बेटा, ना गाड़ी चलाए नहीं पावत, हाँ। कहाँ बैठा है, बिना चला। सीधा ना बोला थे, हाँ, जो तू कहबे, हाँ, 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 चले रहे, बस। ठीक है। चलो, आगे निकाला। यही के चले का है? हाँ, ऐसे चले था। एती, एती, मुल्ला, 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 ऐसे मुल्ला। इहे है का? हाँ, रास्ता? ऐसे चले रहा। सही है यार, रास्ता। हाँ, बात, बात, बात। रोम रोम भाइयों। अरे पंडित जी, अरे पंडित जी, पंडित जी। भैया, हाँ, हाँ। भैया, ठीक है भैया। ठीक है, आवा, आवा, बैठा, बैठा। आवा, बैठा यार। ठीक है, ठीक है, बैठा, बैठा। और पंडित, ठीक का हाल चाल है? सब बढ़िया है। हाँ। कहा थे वही ललतवा देखे आवा है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, लड़कियों तो हवे है। हाँ। हाँ। का का मंगिया है, पूछ ले। मंगिया का का हुआ है, पूछा था। इनका बताया जाए, वह जोन कहे रहे चार चक्कवा। अरे यार, चार पहिया कहाँ कहे रहे? तू तो दो पहिया कहे रहे यार। लेकिन अब लड़कवा कहा था चार पहिया, बिना चार पहिया ले मानबे न करे। ये तो यार बियाहो न होए, ताई दो पहिया कहा था, तू चार पहिया पे आई जा। भैया देखा, हम दो चक्का देबे, एक चैन देबे, 1 लाख रुपया देब तिलक। हाँ। ये तो अंगूठी देंगे, इतना देंगे अंगूठी देबे, इतना देबे बस, और ना। अरे, तो हमार चले तो तू कुछ जिन दे, लेकिन लड़का सार मनबे न करे। लेकिन दहेज पे बियाह नहीं करा जा, तू दहेज मांगत है यार। अरे, तो हम कहाँ मांगत है, लड़कवा सार मनते नहीं है। वो तो तू काहे लाए थे यहाँ, जौन मांगत है, बताओ यार। अरे, अब ससुर का बताई। हाँ। अगर चार चक्का देखो तो सरकारी नौकरी वाला है, एक आर्मी वाला, ओकर दे दी। अरे। अब उतना नहीं दे लाए थे यहाँ यार, समझा करा यार। ठीक है, वो लड़कवा को हम समझाउब। हाँ? हाँ, देखा कैसो कैसे करवा दे। लेकिन लड़कवा दुकान पे रहत है, कल बताए हैं। हाँ, ये सब हम बताए, दुकान पे रहत है भैया, सब जानता है। और खेतो तो बताए 3-4 बीघा है। हाँ। बस वही, अब चार पहिया वाली बात अट्टावत आ, नहीं बियाह अकेल लड़का है। चार पहिया वाली बात अट्टावत आ, नहीं बियाह तय हो जाओ तबे ताई, जानता नहीं। उहे भैया, चार पहिया न ले, बस और दे देबे। समझे? हाँ। दो पहिया आराम से ले ला, जहाँ जौन दो पहिया में जहाँ जौन ले ला। हाँ। जहाँ जौन ले ला। नहीं करे यार, देखा भाई, लड़का माने ना, हाँ, बिना चार पहिया ले लड़का शादी ना करे। अब भाई हुए हमरो। ए पंडित, आवा चली। हाँ, चल। अब भैया बता दे, हमरे ला देता कहा दिन आया ती, तोनो बियाह नहीं लावता, बियाह नहीं लावता। बता देता है तुम, समझा? ये ठीक कोनो करा लाए है, अब हमार तार गुजर रहे, अब हम तोनो न लउबे, जान ले। चला पंडित, अब जहाँ करे थोड़े तू करे, चला स्टार्ट करा यार। हाँ, दहेज लेंगे, दहेज तुम्हारा था। हाँ, चला। तू दहेज ये ले तो रहा ही थे। हाँ रे, आओ तू पौबो ना चल रहा। लौंडे के जाते जहाँ समझा? हाँ। दहेज लेंगे, दहेज। चल भैया तुम। चला पंडित, तू बोला, बहुत बेकार जगह फंसाए। अरे यार, तो आप फंसाए नहीं ले। No, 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 no.